का बताई बहिनी तोरे सबसे, जवन जुग जमाना आइ गा बाई ना, यस चोरा बसि गा है, यस चोरा बसि गा है कि लुगा तक नाई छोड़तीन, लुगा तक, लुगा तक चोराइ लियत ही, यस चोरा बसि गा है। जानिउ बहिनी, एकठी अपने मन कइ साड़ी लेहे रहे हैं, उज्जर उज्जर रही। अरे एकदम बहुत बढ़िया साड़ी रही सूती के, आ बड़ी महंगी साड़ी रही। कनियो खान पैसा वैसा जुहाई के लेहे रहे हो कि आपन गर्मी में पहिनबा, अब आराम मिले। अब का जनी कवन हइया काटा, भगवती काटा, ओका भगवती माई हेंगाए लइ जाए। चोर चट्टिन हमार सड़िए उठाए लइगा, चोराए लइगा। राम जाने बहिनी, तोरे सबके कहे विश्वास न परे, छाँट धोए के वही पिछोरवा टाँगे रहे हैं, आ कौनो वही पिछोरवा से गायब कइ दीस हमार सड़िया रतिये रतिये भरे मा। जवन जुग जमाना आइ गा बाय बहिनी कि हम काउ बताई। बता बहिनी, लुगा तक नाय बचत बाय कि लुगा बचत हुए। कपड़ो लत्ता के डाका पड़े लागे यही जमाना मा। अरे कैसे हो जुगुर छल्ला बहिनी, अकेले बैठ के बरबर बरबर लगाए हा, बड़ी गुस्सा में देखाती हो बहिनी, काउ भवा? जाओ जुगुर छल्ला, तुहू हयू गजबै, अकेले चली आयु नहाए धोवे छाटे, आ हमरे सब जनी क नाई बलायु। हाँ जुगुर छल्ला, हमरे सबका नाई बलायु, आ हमरे सब अब्बे न बलाई त बहुत कहती कि अकेले चली गई भौजी लोगे, बलाई नाई हमें, बड़ा घमंड करत ही। अब का भा आज तू अकेले चली आयु, हमरे सबका नाई बलायु नहाए धोवे की ताई कि चला नहाए धोए आवा नदियवा पे तनी। अब आज त तुहे बड़ा डर लागत है हो, आज तुहे डर नाई लाग, अकेले चली आयु। अरे चुप रहती तोहरे दुइ जनी, देखती नाई हा गुस्सानी बाई का जनी कौने बाती पे। का भा जुगुर छल्ला बहिनी, का भा? काहे मुँह फुलाए हा फुलौरी अस? केहू कुछ कही थी का? बस अब बोला ना भौजी लोग, इहे जान लिया कि हमारे देहिन सुलगति बाय, बस आज और कुछ नाय। अहे बड़की जिज्जी, पहले तनी बहरिया चला, कपड़ा वपड़ा ही उतारा जाए, बड़ा जोर गरुआती है, तो वही लागे बात बकतही केहू आपन। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, तनी अगवा चला, कपड़ा उतारा जाए, बहुत गंभीर बात है। गटई पिराए लाग गटई, एका मुड़वा धारे धारे। का भा हो बहिनी, काहे गुस्सानी हा? केहू कुछ कहिसी कि तेरे ससुरे में कुछ होइगा? अरे का बताई मोटका भौजी, एकदम हमरे इतनी जोर गुस्सा लागत बा कि का बतउबे करी हम तोका। जानी मोटका भौजी, देखे रही हो एक ठे उज्जर उज्जर साड़ी पहिरत रहे हम, सूती के रही ही। हाँ, हाँ, देखे रहे, उज्जर उज्जर रही ही ना, छापादार, छापादार। हाँ मोटका भौजी, हाँ, उहे उजरकी वाली, उहे उजरकी छापादार रही ही। जानी भौजी, वका हमरे बूढ़ा खरीद के देहे रही ही 15,000 के, कि आपन गर्मी वर्मी में पहिने में भाले रहे, गर्मी वर्मी ना लागे, आपन पहिरिहैं, एकदम प्योर सूती के साड़ी रही ही। हाँ, तो का भा जुगुर छल्ला बहिनी? सड़िया तो तोहार बहुत नीक रहबे करी ही। आखिर इतनी महंगी साड़ी रही 15,000 के, तो नीक रहबे करी। हाँ भौजी, जानियो, तो उहे सड़िया हम छाँटि के कलिहाँ संझवा के वहीं फैलाए दे रहे पिछोरवा कि झुराए जाए। और जानी भौजी, उतारे के भुलाए गए हम, हमरे ध्यान से उतरि गवा और सड़िया वहीं टाँगी टाँगी रहि गए पिछोरवा। अब आज सबेरा उठ के गए तो देखे हुआँ हइये ना, ना सड़िये। का बताई भौजी, का जानी कहाँ का चोरे बसि गा है, इनका भगवती माई हेंगाए के लइके चली जाए। लुगा तक नाई छोड़त है, लुगो चोराए लियत है, लुगो। जौन जुग जमाना लागी गा बाटे। आ भला जुगुर छल्ला बहिनी, कपड़ा लत्ता केहू चोरावत है, लुगा लत्ता? हम तो नाई सुने रहे हो बहिनी, सोना चांदी मनई चोरावत है और सब चीज चोरावत है, पैसा रुपया, मुला नाई सुने रहे हो कि लुगा लत्ता चोरावे लागब केहू। अरे भौजी, पहिले नाई हुअत रहा, लेकिन अब हुए लाग, अब लुगो नाई बचत बाय। कहे विश्वास ना परे भौजी, पूरा घरा भरे में छानी डारे हूँ, कहूँ मिली नाई हमार सड़िया। अतरी महंग के साड़ी रही, कौनो चोराई लइगा। आ जराई जाई बहिनी, का जानी केका अस लाला और डाका परा रहा कि लुगो चोराई लइगा, ओकरे इतनी नाई शरम लाई। आ जुगुर छल्ला बहिनी, काहे तू इतनी परेशान होती है? आ तोहरे ससुररिया वाले वैसे इतना अमीर है, आ अगर दाई जहाँ कहबू तहाँ चार साड़ी लाई के दे दइहैं, 15,000 वाली ना तो 20,000 वाली लाई के दइहैं, तो काहे इतना परेशान होती हो बहिनी एक ठे साड़ी की ताई? हाँ हो जुगुर छल्ला बहिनी, तेरे ससुररिया वाले तो वैसे बड़ा बढ़िया है, बतावत ही तू, कहत ही कि बड़ा अमीर है, यका लाई के दे दिए थे, वका लाई के दे दिए थे, आ यका दाई कहबू तो तोहरी ताई चार नाई पाँच साड़ी आई, काहे तू परेशान होती है एक ठे साड़ी की ताई? अरे नाई भौजी लोग, तू सब समझती नाई है उ। अरे उ हमरे मन कई साड़ी रही, हमरे मन कई, हमें बड़ी नीक लागत रही उ सड़िया। अब जानी भौजी लोग, बड़ा कंफर्टेबल रहत रहा वही सड़िया मा, बड़ा आराम मिलत रहा पहिरे मा। मुला त काव करी, अब बाय तो ससुरारी वाली के बात, तब उनके सब तो लाई के देबे करिहैं। जानी भौजी, यक्का दाई जहाँ फवन करब, जहाँ यक्का दाई कहब कि हमरे साड़ी नाई ना पहिरे का साड़ी दे दिया, तहाँ साड़ी के लाइन लागी जाए हमरे घरे। मुला त जानत ही भौजी लोग, कौनो चीज मन का एकदम रहत है अपने मन पसंद के, अउ हेराए जात है, त बड़ा दुख हुअत है, जानी भौजी लोग। आप सब तो समझत है अबू। हाँ, हाँ, उ तो बतिया हइये बा बहिनी। आ का करबू, जब कौनो के डाका परा रहा, मारी लाला परा रहा, चोराए लीस त का करबे करबू बहिनी। अच्छा हे जुगुर छल्ला बहिनी, हम बड़ा ध्यान से देखत ही, बड़ी देर से देखत ही, तो तू कपड़ा का धरे आहो बहिनी? बर्फी बर्फी आए का? लाओ बहिनी, बर्फी वर्फी हुए तो लावा खावा जाए, बहुत बड़ी देखाती बा बर्फिया। आ तोहरे ससुररिया से आए बा का हो बहिनी, कौनो नई बर्फी आई, कौनो नई मिठाई आई का हो? हाँ हो बड़की जिज्जी, हमहू है कब्बै से ताड़त है कि आखिर का आई धरी बाटे। अरे कलिहे इनके दियवर आए रहे, इनके दियवर, ओनही लाए होइहैं बर्फी वर्फी बढ़िया नीक नीक। आ शहर के मिठाई हुए त अपने सब का जानी हो जिज्जी। अब भगती भौजी लोगे, तोहरे सब लेकिन है एकदम देहाती भुच्चड़ है। अरे भौजी लोगे, उ मिठाई ना हुए, उ साबुन हुए, साबुन, कपड़ा छाँटे वाला, कपड़ा धोए वाला। साबुन हुए? फुरै हो जुगुर छल्ला बहिनी, साबुन हुए उ साबुन, कपड़ा छाँटे वाला साबुन? हाँ भौजी लोगे, उ कपड़ा छाँटे वाला साबुन त हुए। तोहरे सब ई साबुन नाहीं देखे हो का? आ नाही हो जुगुर छल्ला बहिनी, इतना बड़ा साबुन तो हम नाही देखे हई। अरे भौजी लोगे, कहाँ से देखाबू तोहरे सब ई वाला साबुन? अरे भौजी, ई सऊदिया के साबुन है, सऊदिया का है। हमरे बुढ़ऊ सऊदिया में रहत है ना, तो वहीं से लइके आवत है। ई बड़ा महंगा साबुन मिलत है जानी भौजी लोगे। अरे ई साबुनवा 1000 के हुआ एक बट्टी, बड़ा महंग मिलत है। एका तोहरे सब नाई खरीद पउबू जानी भौजी लोगे, बहुत महंग मिलत है ई। अरे जुगुर छल्ला बहिनी, 1000 के साबुन? हाँ भौजी, 1000 के हुआ, 1000 रुपया बट्टी मिलत है ई वाला साबुनवा। आ सऊदिया में मिलत है, हियाँ कहूँ मिलबो नाई करत है। हमरे बुढ़ऊ रहत है सऊदिया में ना, तब नहीं लइके आवत है। अरे बहिनी, 1000 रुपया वाले साबुन से कवन कपड़ा धोई जाए हो बहिनी? ई तो जतने कपड़वा न रहे, वतने साबुनवा ही बाय। अरे जाओ दखिनहा बहिनी, ई अपने सबके बात ही थोड़ो करती हई। अरे ये सब अमीर हैं, इनके ससुररिया वाले अमीर हैं, ये सब धुआवत है इतना महंगा साबुन से। इनके सबके कपड़वा अपने सबकी किनाई थोड़ो रहत है, सब 15,000, 10,000, 20,000 वाला कपड़ा रहत है, तब ऐसे साबुनवा इनके सबके 1000 वाला रहत है। अपने सबकी किनाई थोड़ो, अपने सबके बात ही नहीं करत हई। कहा जुगुर छल्ला बहिनी, अब बतावा बहिनी, हमरे सब कहाँ धोई पाउबी 1000 रुपया वाले साबुन से? हमरे सबके तो कपड़वो ना 1000 के हुए। अरे त भौजी लोगे, अब हमरे ससुरार वाले हैं अमीर, त वही सब महंगा महंगा खरीदत है। अब गाँव में रहे वाले मनई के इतना महंग साबुन खरीदे, वो कपड़ा लत्ता खरीदे। आ हमार बतिये अलग बा भौजी लोगे, आ तो सबके बतिये अलग बा। हाँ, हाँ, तहार बात तो अलग है ये बा। देखत यहाँ ललका जिज्जी, भतार काटी कलूटी कैसे भौकाला मारत बा। अरे महै भौकलही बा, महै भौकलही। यस यस भौकाला मारी दे ना कि सुनैया हगी हगी मारे। आ तोहरे दुइ जनी का हवे, मार खुसुर फुसुर कई के हँसी डारतिया है? अरे बहिनी, दखिनहा डायलॉग जवन बाई ना, ओपे हँसी आइन जात है। आ कैसे बाती है, तोहरे तीनई जनी आयु, आ वही नाही आई चटकीला भौजी, तोहरे जेठान है दखिनहा, का करत यह में? अब भक्ति जुगुर छल्ला बहिनी, भाड़ में जायु, ओके हमसे बात ही ना करा, महै दुष्टी बाटे, खपट्टाही। अरे का भा दखिनहा, का भा? तोरे जेठान से फिर झगड़ा होई का? अरे आ जिज्जी, देवरान जेठान में तो लाग ही रहत है। हाँ, इतना दुनिया के हुए। अरे बड़की जिज्जी, तू नाई जानती, पूछा जुगुर छल्ला बहिनी से पूछा, कलिहा का भवा है? का भवा हो जुगुर छल्ला बहिनी, देवरान जेठान में फिर से झगड़ा होई गए है का? अरे का बताई भौजी तुसे, जानत हो, आ दखिनहा भौजी वहीं जाती रही पुअंगी काटे, पुअंगी बियाना की ताई, आ हमहू वहीं रही भेटाई गयो, त वहीं खड़ी होई के दो चार बात बतलाए लाग्यो। और जानी भौजी, आ तौली के वहीं चटकीला भौजी का जानी कहाँ से आई के फाटी परी, कहती है, "तू हमारा बुराई करत यहाँ।" इनका दखिनहा भौजी का कहती है, "तू हमार बुराई करत यहाँ, हमार देवरान होई के हमार बुराई करत यहाँ।" आ और त और, जानी बड़की भौजी, हमें गुस्सा तब लाग, कहती हैं कि जा बहिनी, तू गाँव के बहिन बिटिया हुआ, तोहका यस बात नाई करे के चाही, तू झगड़ा लड़ावत ही, चुंगली करत ही। बतावा भौजी, हम काव करे केहू का चुंगली करबै? यही जान लिया भौजी, उनका बतिया सुन के ना एकदम हमरे देहिया में आगी लाग गए, आगी। हमरे बड़ी जोर गुस्सा आए। हम कहे, "देखत यहाँ, हमका चुंगलही बनावत यहाँ है। आ जब हम कौनो चुंगली करे ना है, त हमका काव करे चुंगलही बनावत हैं?" जानी बड़की भौजी, हमहू बोली दिहउ दुइ चार बात वनका। कहे, "हे चटकीला भौजी, ज्यादा बोलियो नाही, हमका केहू से कौनो मतलब नाही है कि हम केहू के चुंगली लड़ाई या के बात बाहर करी। हैं, चुंगली दुताई आपन तोहरे दुइ जनी करत हो देवरान जेठानी, हमें वैसे मतलब नाही ना।" आ हमसे जब बोल दिया थे, त हमहू वैसे बोली दी थी, और नाही तो अपने काम से काम, केहू से कौनो मतलब नाही ना। हाँ हो बहिनी जुगुर छल्ला, काव करे केहू बीच में बोले, केहू बात यहाँ के बाहर करे। अब भक्ति बड़की जिज्जी, हमारी सब आदत नाई ना, हम ई सब नाई करी थी। और जब केहू हमें झूठे लगावत है, त हमरे गुस्सा लागत है, हम बोल दी थी, हैं। और का बहिनी, जब केहू का केहू अन्ना सही का कहे, त गुस्सा लगबे करे। का बताई बड़की जिज्जी, तोरे कहे विश्वास न परे, हम कौनो मन के चुगली और बुराई करती नाहीं रहे हैं। हम जुगुर छल्ला बहिनी तब आपन बात बकतही करा जात रहा अपने नैहरे ससुरे के बारे में। अबे का जानी कहाँ से आई गई, कहती है हमारे बुराई करती है। अब बतावा बड़की जिज्जी, ब्यूटी पार्लर गई रही ही, अब मुँह आपन नचुआई लिही, मुँह उहाँ मन के चुनियाई गा बाटे। जानी बड़की जिज्जी, पार्लर से मुँह बेकार कइके आए हैं अपना, और झारा हमरे सब जनी के ऊपर जगावत ही, देखावत ही, कहत ही कि तोहरन सब जनी की जाति भवा है। बतावा बड़की जिज्जी, हम तो गयू नाहीं रहे सथवा बने के, का हमरे जाति भवा है? और जब इनका इतना डर रही ही, तो का करे गई ही पार्लर में, का करे करवाई ही सर्जरी, का करे करवाई ही फेशियल? अरे बहिनी, जनबे करत ही ना, उनका भाव नाहीं मिलत है। कहे होइहैं ला फेशियल ओशियल करवाए ली, तिनची और गोरहर होई जाई। यही के चक्कर में करवाए ली। अब बनी गा मुँह बंदरिया यस, आ चले बंदरिया यस मुँह लइके टहरे। हमें तो बड़ी हँसी आवत है दिया की के वका, लेकिन का बताई बहिनी, मुँह पर हँसी तो ना है, आ नाहीं गुस्साई जाए। हाँ हो बड़की जिज्जी, हमें बड़ी हँसी लागत है। अच्छा हे बहिनी, अब चुपी मारे रहा, आ नाहीं कहूँ साइत संजोग आए फाटी पड़े ना, त फिर बड़ा गुस्सा आए अपने सब का। गुस्साती ना, का कर लेंगे हमरे सबके, का उखा लेंगे? गुस्सा है चाहे ना गुस्सा है। ललका बहिनी के तो बतिये अलग बा। अहे भैया बहिनी दीदी लोग, तोहरे सब हाली हाली वीडियो का लाइक कर दिया जा और चैनल को सब्सक्राइब कर दिया जा। हाँ, कमेंट में लिख के बतावत जाया वीडियो आप सबका कैसन लाग। अहे बहिनी लोग, अब चला हाली हाली कपड़ा लत्ता धोए लिया, छाँट वाँट लिया, और चला भागा जाए घरे। भाई बहुत टहल पारी बाय।